हमका लागत है बड़वार पाए है, दौड़ चल। चला तो। कूदे ना, कूदे ना, कूदे ना बे। दे सरऊ, कूदत ना अही। एका आजा पुरखा छोड़ के चला गए, हम सोचत ही केत्तेक बेची बे। अरे आजा पुरखा बाबा छोड़ के चला गए? अउ का? तो का बेचत हा का? सोचत तो ही बे बेच रही, का करी गड़वा गुड़ी देखत हा। हम यहाँ आइत नहीं, हमका पतो न चलत कि मैं आजा पुरखा के आई, जमीनिया परी आई। तो 5-10 रुपया दी। बहुत ज्यादा देता है यार। तो 2 रुपया दे दी। अबो ज्यादा है। अबो ज्यादा है? हाँ यार, इतना का करब हम, हमरे पास अकाउंट नहीं है। नहीं है? नहीं चला यार। ले ले 1 रुपया। अच्छा, फिर 1 रुपया में चल जाई, दे देबे, दे दे। चल जाई ना? दे दे। चला। दे दे। दी? अउ का? ले। चल। सौदा पक्का? हाँ। लइ ले, अभियान आएगा, उठा लीजिए। और परसों में आउब, हमका दिखाए फिर जमीन तो हमरे रहि जाई, फिर जान ले। का होई, को उठा ले जा। जगह खाली करे रहे कि बतावत आ जाना, तुका जगह दे दे। खाली गड़वा गुड़ी पेड़वा दे दे। ई नाही कि निचवा जमीनिया दे दे। कल एका उठा ले जाए, नहीं परसों फिर हमार हो जाई। हाँ, मैं ऐसा करा। हाँ। हमारे 1 रुपया दे वापस कर। ई दिन किन चीज वापस ना हो। तो एका हम कैसे लइ जाब घरे? जैसे मन करे वैसे लइ जाए, चाहे खोपड़ी लाद के लइ जाए, चाहे जैसे करे। चल तही हम चले। चला यार, अब चली भाई। एका उठा लइ जाए, मगर कल परसों हमका ना दिखाए क्या ही जमीन। अब कल से अम्मा बाबू कहे हम लाओ कह देब, अम्मा बाबू चला, वही खरीदे ही लावे का है। कौने जंगल में है यार, हमका लागत है जमीनिया खरीद के फांसी गए। चली देखी मिये सरेन कहाँ बाटेन। हैं? हमका लागत है इनके हाथी जाए रही का यार, सोना हगे यार। चली देखी बिरजेन उमेश कहाँ बाटेन। एरी उनका बुला के लाई कि सोना आज हाथी हगे आपन, हमका तोहार आज लागत है लॉटरी लग जाई। ता यार देखी का तो। उमेश? हाँ। अरे यार, बहुत भयंकर गड़वा है यार, छाई तो। हाँ यार, गड़ौना तो बहुत बड़ा है यार। लागत है हमार हाथी घुस जाए तो ना दिखाई ना? नहीं हो। ना दिखाई यार। हमका लागत है ना, हाँ। यही में, यही तरह के गड्ढवा में शेरवा रहत ही का? अरे शेर रहत ही, मैं बिचखपड़ी रहत ही, सांप रहत, ढेर कुछ होई है। हाँ। तुका एक चीज बतावे भुलाइए। का? आज हम बुल्लुआ फंसाए देहे। कहाँ? अरे जो भिटवा नहीं रहन। हाँ। हम बताए हमार जमीनिया है। अब बताए कि बेच देहे रुपया। हम कहे का कल उठा ले जाए। तू तो यार ओका चूतिया बनाए दिहा। अउ का यार, का समझता? झूठ पे झूठ। बिरजेन, ए, कहाँ बाटा? उमेश, उमेश। का हो? ये तो यार बुल्लुआ कहाँ चिल्लात है यार? अरे यार, बाटे सामनवा, हियाँ का कर, का बे, का बे? अरे का बे, का बे? अरे बहुत, बहुत जरूरी काम है, वहाँ हुआँ हाथी है, सोना आ गया, सोना। सोना आ गया? हाँ। चल, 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 चल। चल। सोना हो गया, कहाँ? चल, जल्दी चल। चल, जल्दी चल। चल बे, चल, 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 कहाँ है बे, कहाँ है? कहाँ है बे? कहाँ है बे? या, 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 हाथी सोना आ गया, देखा था? इतना कीमत वाला है ई सोना, हमका लगता है। बे, बे, ये ससुर पागल है। ई का बे? ई सोना है? ई सोना है? सारे लेड़ी या लेड़ी। अरे यार, ई सोना है, देखा था? या। अच्छा रे के पागल। का बात देख। है? ई हागा अटे, हागा। हागा या? हाँ। के कहता है? कौनो जनावर रही हगे है। कौनो भदावर हगे है? बे। भदावर नहीं, जनावर बे। जानवर बे, जानवर। अच्छा, मतलब कीड़ा बिच्छी हगे है। सारे मारे लोग कह दे, हत्ती दूरी दौड़ा के हमसे मुँह गड़वा देखत रहे। अरे यार, हम कहे यार, हाथी आई गया, हम सोना हग देहिस। हट जाए, मार साले के बहन। और तू का जोन करे जमीनिया उठावे के उठाया आज? कल उ जगह मा खाली मिले के चाही। हटाए लेबे यार भैया, हमका 1 रुपया में फंसाए देहेन। तो तू का ना जनाए के चाही कि कतौ जमीन उठाए के ले जाई जात है, इनसे पहले नहीं बात करे रहे। सब बात छोड़ा, अब लाई लेबे भाई, बतावा। ए, सोना, सोना। सोना, सोना, सोना। हाथी सोना आ गया। तोहरा बटोर, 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 बटोर। ए, इसे तो बटोर लेता बे। हाँ। ए, इसे बटोर लेता है। ए, इसे बटोर लेता है। कहाँ तार है? हम सब देखे पहले यार। हम एका काल्हे देख के गए रहे हैं। ए, देखे, काल देखे रहे। काल देख के गए रहे, एक तो हम हेरे धीरे तो होत ही। ए यार, या देखा निशान लगाए ही। हाथी हेरा जाए। चल हाथी। चल यार, आज हाथी हेरा जाए। ए, हम निशान लगाए। चल बे, हाथी देख के कहाँ है हाथी पकड़। तू आपन सोना बटोरा, हमारे साथे हाथी ना हेरे चला। ए, एक ठी बड़ी हाथी हमारी यहाँ। ए भाई। हाँ हो। यार, ये देखा, जौन ये सब दिखाता है ना, ये जंगल। हाँ। ये का अबकी सब खरीदवा लिए। खरीदवा लिया? हाँ। अरे यार। अब ई नहीं हमरे समझ में आवत है। का तोरे ना समझ में आवत? वह करी का? करबा का? जंगल ही जंगल तो दिखाता है एमा। अबे, मैं वो अंडा की दुकान खोल दे। पागल है यार, का एमा अंडा की दुकान के अंडा ले आई है यहाँ हो? अबे, अंडा की दुकान नहीं समझते का, ओकर का कहा थी? अरे बे ओका। के का? अबे वो जो फार्मवा बनावा जात, का कहा थी वो? मुर्गी फार्म। हाँ बे, वही, वही, वही। मुर्गी फार्म खुला दे हमा। चल, अबकी एक काम कर, तो ठेका ले ले, मुर्गी फार्म खुलवा दे। ठेका ले? ठेका ले ले यार, ठेका दे दे, तू का बनवावा मुर्गी फार्म हो ना। हम ना ठेका ले पाउब, हमहू खरीदे ही कुछ, चला तुका दिखाई। कहाँ है, कहाँ? दिखाई बे, बहुत सारा खरीदे, तू से बढ़िया चीज। चला, हाँ। अच्छा, देखी तो। हाँ, तुका दिखाई। दिखाई यार। हाँ। देख, देख, का दिखाता है? ई का बा बे? देख, पानी खरीदे, पूरा हियाँ से वहाँ हुआँ तक। एका का करबे पनिया हो? पनिया का करब? हाँ। अकाल परे वाला है, ई खातिर खरीद ले, एके बाद बेचब हम 1 रुपया तोला। 1 रुपया तोला? आउ का? ता का दी, कुछु न दी, मगर हमार बहुते कुछ दी हमका। ए, तू ये तो जनबे नहीं भैया। का नहीं? तू 1 रुपया तोला बेचबे का पिए भी बड़े करी हैं। और हम मुर्गी फार्म खोलवा के ओमा पलवाउब अंडा। अंडा कहाँ पाला जात बे? अंडा पलवाउब यार, गोल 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 रहत नहीं। हाँ, अंडा कहाँ पाला जात? तू हमका का चूतिया समझे का? झूठ पे झूठ बोले पड़ा। ओमा से के जो अंडवा फूटत तो ओमा से निकलत का? चुज्जा, चुज्जा। हाँ, तो ओका खात के? चुज्जा के खा, चुज्जा बड़ा होत ही, बड़े के बाद खात ही मनई उनका। हाँ, तो बड़ा होई तो का खाई ना मुर्गवा का? हाँ, तो बड़ा होई तो खाई ना, चुज्जुआ थोड़ी कहिए, हमा कुछ रहबो करे। तोहार पानी कम बिकी, हमार मुर्गा ज्यादा। का आलू बिकाई तार मुर्गा ज्यादा, हमार चल। पानी बिना तू जी न पउबे। अरे तो पनिया पी के रहे न पउबे, खाबो करबे कुछ। पानी पी लिए तबो चल जाई, मगर मुर्गा खाए बगैर पानी हेरे न काम चली, समझे? ए, चला। देख लेबे, चला। देखी के मुर्गी बिकाई के माँ पानी। नहीं यार, इतना काहे नहीं है बे, माँ पानी बहात आ, तहाँ जमीन ना बाटे, वो सरकारी जमीन है, तू जा खुश तसी करा। अब हमका बियाह करे का है। के का है? हमहिन का। हे, चार पाँच ठी हम तो सोचे गदेल है तोहरे। चार नहीं, छह ठी हैं, मगर फिरो करे का है। आवा। चला पहले तू जाए हमर। ऐसे ना करे, हमरे भाई बात तू जानता, मिलबो न कर पाती। अच्छा, देखा तो है पनिया कैसे है? हमार पनिया बहुत ठंडा है। ते देखा था? ते चेक करा। पनिया में बहुत ठंडा है। चेक करा। नाही, हम बोरन में चेक कर पाओ। आवा झूरन चेक कराई। अरे यार, बहुत सटकत है यार। रहा दा, ध्यान चेक कराओ। चला। आवा चली। कैंसिल करा, मारे जी एक तू। फिर बनावा जाई कतो दूसर कुछ जमीन हो। चित्त तुको बताओ, भूलन गए। हाँ। अबे हमार वो कहती खंडहरवा नहीं देखा ना, जौन हमरे आजा बाबा हरे रे। दा, दा, सब ज्यादा जिन हाँ का। बहुत झूठ बोल चुकिया तू। तुका नहीं विश्वास है ना, चला तुका दिखाई। बस कहा थी ना। देखबे? बोला। चला तुका दिखाओ तो आवा। हम ना देख पाऊँ चला, यार। चला तुका दिखाई। देखा। चला, चला। अरे छोड़ दे, आती ना। चला तुका दिखाई ना यार। हम ना देखब ता कुछ। चला, तू जा। हटा, हमें लगे झूठ पे झूठ। इनके कदम खंडार है, कदम इनके जंगल है, कदम इनके चलवा है, कदम इनके रानी का बता। ये बुल्लू, ये मैं, जल्दी आओ बे, ये जल्दी आओ, जल्दी आओ। हमका लागत है बड़वार पाए है, दौड़ चल। चला तो। जल्दी आओ। चल, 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 चल। का भाई हो? का करे बुलाया हमका? बहुत ठंडी लागत है बे, खाती बुलाई, दुनिया अगल बगल बैठ जाया। बे, हम सोचे बड़वार मछरी पाए हा। हियाँ बैठ के करत का हा? तोरे ठंडी बिया पिया तो घरे में जाके सोवा कि हियाँ बैठ के। बिरजेन भाई। का बे? का करता हा? देखत नहीं, यहाँ आगी पे तापत ही। एमन बरती हुआ तब्बे करे। अबे आज बहुत तगड़ी है एमा। हाँ, देखत ही हमार गोड़ कलुआ हो। हाँ, कलुआ हो गया ना? हाँ, दूर करे रानी बढ़ जाई। हाँ, चला आवा चली। उमेशवा जो खंडहरवा कहत रहा हम खरीदे ही। अबे सब झूठ बोलत है बे। अरे हमार कहा मनता तो आवा चली देख के आवा जात, का पता सही होए का चोर मायक मारा दई दे। ई तो बात तू सही कहा यार, मान ला होई तो दऊ सकत माया जी ना। हाँ। आ चली फिर। खंडहर बड़वार। देखम का हर्ज है। चल देख चल ले। आओ चली। चल। आ चली। अबे, हाँ। ई बताओ। हाँ। खंडहरवा तो आई गई, कतो दिखात तो नहीं उमेशवा यार ठाई। बला लेवा जा। घोराओ फिर। उमेश! उमेश! कौन है चिल्लात है हो, हमार ना लग घोरावत है कौनो का? उमेश! आइ गए हो। कहाँ बे? आवत है। या हमू आवाज आवत है बिरजेन। कहाँ? का सो? एमू आवत है। ए मोर देखा है मोर। अबे आ बा यार तू। कस हो, तू एमू गोरावता, सुनात हमका सबका एमू रान। यार, तोका हम बताए रहे ना हाँ। कि हमरे बाबा के बाबा के बाबा के ही खंडहर आय। हाँ यार, है तो। देखा था, ई सब खंडहर हमरे बाबा के बाबा के रहन है सब। हाँ यार, बहुत भयानक खंडहर है यार। एमन हमका लागत है जवे बोवत हुई है। हाँ, एमा पहले फैक्ट्री रही, फैक्ट्री। के पेट पिरात रहा? फैक्ट्री बे। बे, फैक्ट्री कहता, फैक्ट्री। फैक्ट्री? हाँ, फैक्ट्री जौन बिकात नहीं। हाँ, जो फिटकिरिया बिकात। हाँ, बे। फिटकिरी नहीं। तो फिर का? फैक्ट्री, फैक्ट्री, जेमा सामान बनत है खूब। सामान बनत? हाँ। तो कहू, सामानवा कहाँ रखे जौन बनत रहन? या बाबा, अरे हमरे बेच खाए हैं, फैक्ट्रिये पूरी निकाल ले गए हैं। ये बतावा ना, अब तू अब खंडहरवा रह गया, बेमा हम सोचत ही कोनो फैक्ट्री लगाए देई। फैक्ट्री लगाई? हाँ। एमन तो यार बिरजेन। का? ये मूसे मारे वाली फैक्ट्री एमन लाग सकत। काम कही देवा। का? तू कौनो फैक्ट्री न खोला। तो? तू हमका सबका दे देगा। का हो? हमरे बाबा जहरे सबके जोगाए रहन। हम तोका दे दी, हम का करब? कहा थे बिरजेन? हाँ। हमका लागत है इनके बाबा, बाबा, बाबा जे के होए, जौन फैक्ट्रिया लगाए रहे ने, हाँ। और जौन सामानवा बेचत रहे ने, हाँ। हमका लागत सामानवा दिखाई गया। सामानवा दिखाई गया बा? हाँ यार। कहाँ है? या सामानवा यार। बे तेरी के। ये तो खिलौना है बे। हमरे बाबा अरे फैक्ट्री जानता काहे के लगाए रहन? काहे के बे? वो नोट छापे वाली मशीन के लगाए रहन। नोट छापे वाली मशीन के? और का? ये तो तेरे बाबा ही नोटो वाले हुई हैं। हाँ, कुछ न कुछ तो एमा दबाना होई अबे। तो फिर खुदवा दो। चला, अब एक हफ्ता बाद एमा मनई लगाइत। मनई ना लगाया। हाँ। हमका इनका लगाया। एक चमन्नी की बेईमानी ना करब। तो एक काम करे। हाँ। तो दू जने खोद लेबे ना? हाँ, मशीन लेके आओ। या, ये मशीन लेके आओ, कहा था। अउ का, तू सोचत हा हाथी से खोदाई का, ई खंडहर तहार। अब कतो नोट वोट फाट जाई त मशीनी से। अब भाई तनी मनी सही है। चला ठीक है फिर, एक हफ्ता बाद एका खंडहर खोदे का है। कहो का कहा था? हाँ, मशीनिया लगा खोदा जाई, जौन आवा जाई, ले लेवा जाई। जौन मिले ओका सब कब्जे में रह लीन जाई बे। ठीक बा हो, ठीक बा। चला ठीक है, जा फिर। जाई? हाँ, जा। चल बे, आ चली। चला यार। चल, कल लेके आवा जी, हम माल पानी निकाल ले चले होई। एक हफ्ता बाद कहा था हम, तू कल ही खोद ले चले होई।